और मतलब अबहीं जवानी एकदम टाइट है, पता चली गई। का करते रे? का करे? केकरे लड़का होई? अरे हाँ, हाँ, भुलाइ गए। तोहरे माई के लड़का भा है। मेरे माई के? अरे वो चाची, मतलब तोहरे लड़का भा है। अरे तू का झूठ बोला था? हमारे चच्चा बड़बे ना करन 2 साल से, तो का चाची के लड़का। ये बाबू। अरे राम रे राम, इतनी गर्मी पड़ा था, भगवान एकदम न पगलाइ गए हैं लागत है। केकर फोन आई है? अरे, ई तो चौधराइन के आई फोन। हेलो, का कहत हो? लड़का होइ गया? अरे का पगलान हो, हमरे कवन लड़का होइ गया बुढ़ाई देरी? तोहरे होइ गया? अरे राम रे राम, तब तो बड़ी खुशी के बात हो ना, और अच्छी बात हो गई, होइ गया लड़का। हमार लड़का? अरे का मजाक करत हो, ऐसे फोनवा पर जिन बोला, अब वहाँ सब सुन लेत का समझी? अरे हाँ, जब भा हो गए तो लड्डू तो बटबे करे। एक काम करा ना, हम अपने लड़का से ना पैसा भेजवावत है, 50 किलो सारे के बंटवा लड्डू अपनी किहाँ और 50 किलो हम अपनी किहाँ बंटवावत है। हाँ, एकदम मस्त। अरे कितना नाई तो लड़का भा हो ना। हाँ, हाँ, बंटवावा, कौनो टेंशन ना हो, एकदम तेरा बड़ी खुशी के बात हो। तू ही बुढ़ाई बेरी एकदम हो आए रहा लड़का, का टेंशन है? का? अरे गाँव वालन के कहा है, देखा बुढ़ाई बेरी लड़का ना होत का? हाँ, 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 कौनो टेंशन ना हो, एकदम हो आए रहा है और लड्डू हम बंटवाए रही सारे के। हाँ, हाँ, हाँ। अरे कुछ ना, कुछ ना, कौनो टेंशन ना। अच्छा ठीक हो, रखा, रखा। हाँ ठीक, ठीक हो, रखा, रखा। हाँ रखा, बहुत खुशी की बात है। और ये साला रे, ई तो बड़ी खुशी की बात भा कि बुढ़ाई बेरी हमार मतलब अबहीं जवानी एकदम टाइट है, पता चली गई। का करत है रे? कहाँ जात है? अरे वो ऐसे कहाँ जात है ते? वो तोहरा के में आवत रहे। का करे? केकरे लड़का होई गया? अरे हाँ, हाँ, भुलाइ गए। तोहरे माई के लड़का भा है। मेरे माई के? अरे वो चाची, मतलब तोहरे लड़का भा है। अरे तू का झूठ बोला था? हमारे चच्चा बड़बे ना करन 2 साल से, तो का चाची के लड़का। ये बाबू, कैसे बड़ा खुश अरे बच्ची तो आई गए। कैसे बहुत खुश है राज। कहाँ था चाची के लड़का हो गया, चच्चा बड़बे ना करन 2 साल से, कहाँ चाची के लड़का हो गया? कौन चाची हो? साला नहीं पकड़ते ना रही का। ये बाबू। ए बच्ची, चौधराइन मतलब तोहरे बूढ़ा के लड़का होई रे। चुप रह राजू, नहीं तो हमार सार ने फोन करे होते ना, बूढ़ा के लड़के हो जाते। तू ज्यादा बड़बड़ा जिन, समझा? हाँ? हमरे चच्चा बड़बे ना करन 2 साल विदेश आन, वो कहाँ चाची के लड़का हो जाए? बौरा। ए दद्दा, ए दद्दा, वो हमार भरइया दे। बैठ बच्ची, बैठ, तई के लड्डू खिया, बैठ, बैठ, बैठ। अरे, भाई, बैठ, टन टन भैया, जय राम। तई के बड़ी खुशी के बात है, लड्डू हमरे चौधराइन के लड़का भा, तई के लड्डू खियावे के बहुत सही। लेकिन सारे ललचाहा एक नंबर के, सुने जैसे लड़का भा वैसे आई गए ना बच्ची, तई के बताए रे? हमें केउ ना बताए, तू हमार भराई दे। अरे बच्ची, लड्डू तई के खियाई, जरूर खियाई तई के। ए, लड्डू भराई मांगा था, भराई, पानी की भराई। भराइए हमार दे। अरे बच्ची, भराई तोर एकदम आवे वाला रहे, एकदम तोरे घरा दे तई के ना पैसा, लेकिन का करी, हमरे उनकर आई गया फोन चौधराइन के, तनी उनके लड़का भा ना, तोर कल सुबेरे में आई पैसा दे देब ना। अब आई है तो लड्डू उड्डू खाए के जो, हैं? तू लड्डू उड्डू जिन लियावा, जे उनका चौधराइन तोर लड़का हो, लड्डू करे, तू पैसा उनका भराई। हाँ, हमार भराई दे तू, हम जाए। ये अरे टन टन भैया, चुप रहा हो। हाँ। बाबू, शांत रहा करा। हाँ, बता। एक ठे बात सुने, जैसे मान ले, एक ठे औरत हो, ओकर पति जवन हो कि 2 साल से बहरे बाटे, कमात है। हाँ। ओकरे 9 महीने के अंदर में कैसे लड़के पैदा होई? और खुशी नहीं होत बा, एकर मतलब का है? 2 साल से बड़बे नहीं कि उनकर आदमी? हाँ। और उनके लड़के होई? हाँ, अब खुशी नहीं होत बा। एकर मतलब भाई नहीं खोए। ए, त करे सारे का हमरे ऊपर शक करते का रे? शक न करी। अरे हाँ यार, सही कहा था। तो भाई, ये बहुत ज्यादा उछड़ता है। हाँ, ये नहीं भाई। कांडी हो सकत है। दद्दा हो। हाँ? कुल जाए भाड़ में, हमार भराई दे तू, हम जाई। ए बच्ची देव, हे रे हे, तोहन के सारे के अगर भेजे के होई पैसे तो भेजा, नहीं तोहन के कदम पे है का, तोर बूढ़ा है तो एकर मतलब हमारा रिश्तेदार है ना। अरे वो चचेरी बूढ़ा है राजू, सग थोड़ी क्यों है? तो ओसे, हाँ? ओसे का मतलब, तू ई बतावा, कांड तो तू जरूर करे यार, दाल में कुछ काला ना, हमें पूरी दलिया ही काली लागत है, उनमें तोहार हाथ बा जरूर। अच्छा ई बताओ, लागत पकड़, हाँ? सही से बताओ दद्दा, तोहरे त नाई है? तई बच्ची लड्डू खाया है, लड्डू खा ली, ध्यान रख। अरे हम लड्डू खाए ना आई है यार। से कहाँ से आए, कौने दुकानी पर से आए, ओके जिन पूछ। अब सारे तोहरे सार भात खुशी के बात है, तई के बांटे के चाहे सारे, तै पूछे थे वो कहाँ से। अरे हाँ, अबहीं के याद आई, तबे कही तो मुँह के सारे तुम्हें कंफ्यूज कर दिया था। बच्ची न गए रहे तोहरे जौन ससुरारी गए रहे न, तो वो कहे लगिन कि हमरे कुछ दिक्कत है, वो लड़का ना होता, तो हम कहे चला तोहें जौनपुर दिखा जाई। वो डॉक्टरवा के यहाँ गए रहे, वो दवाई देहे से नहीं लड़का होइ गया। दवाइये से होइ गया। और का? और सुन पहले, जानते, अच्छा ई बताओ, जेकरे लड़का ना होत रहा, तो कैसे होत? डॉक्टर भाई सुई लगाई देथन, तब ना होइ जात है। अरे राजू, तू एकदम तू सुई लगवाए ला, तोरो हो जाए। अरे तोहसे तब बतिये करब बेकार हो गई। आय, हम मेहरारू की बात करत हई, आदमी की थोड़ी बात करत हई। तू कहाँ सुई की बात करा? सुई जहिन हाँ, तो जौने मेहरारुअन के ना होत, उन्हन कैसे होत? तू लगवा, तोरो हो जाए। कहो हे दद्दा, हाँ? बल बला। ई बतावा, हाँ? अबे तक हम सुने रहे कि भैंसी गोरू के अगर जैसे न बच्चा होत रहा है, तो उन्हन के सुई दवाई करवाए के बाद सीमन चढ़वाई जात है। होइ जात ने, तो वही तरह होत है, वही तरह मेहरारुअन के होत है। दे राजू नहीं के, बकावता चूतिया आ जा, तू कांड कई के आई है। ये बच्ची तोहन तो यही ना जनबा, चल तोहन जाए दा। ए दद्दा, हाँ? दवाई दवाई रहा, कुछ और करवाए रहा। अब तोहन फालतू बोलत है, हट हमें जाए दे, हम जाते हैं, हम खुद, हमार मोबाइल कहाँ ना, ए बाबू, ए बाबू। मोबाइल ना ले, और न पैसा बा, जा। ए बाबू। हाँ? राजू कांड कई दिहे हा, उ कहत हा कि का कह जात हा, दवाई दुआ दे के आई दे। कौन कांड कई दिहे है? दवाई तोहई दे यार, रात में हो जाए। अब बोलत है, कहत हा डॉक्टर बुलाए का, अच्छा तू जो डॉक्टर दे दवा तो रिपोर्ट दवा, रिपोर्ट दिखावा। नहीं। उ रिपोर्ट का, उ तुरंत जाए के बाद दवाई देथन, कहथन जा अब घरे जा, हाँ, जा। जा, दवाई रिपोर्ट नहीं बने ए भाई, तू एक काम करे, हमार भराई देवा, हम जाई, हमसे ना मतलब है, तू एनसी ले। हमार भराई दे भाई, तुसे यहीं लड्डू खा, उ खियावा। ए बच्ची, चल तई के सुबेरे, इतना दिन जैसे रुके, एक दिन और रुक, तू सुबेरे आए पैसे जो। सुबेरे आए तई के दे। हाँ, हाँ, बाबू मोली पैसे दे दे, बाबू मोली पैसे दे दे। हम नंबर का बताओ। पैसा दे देंगे? दे हमर, ये ना वही जाए के हुए। नहीं, दो, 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 दो। नंबर हाँ, लिखा, दे दे, नंबर। तोहरे माई के यहाँ जाए के हुए भाई। ला, मोबाइल पकड़ता, तू पकड़ता। नंबर लिखा हो। दे, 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 प्यार दो का, मोबाइल। बाबू प्यार से कहा था। हाँ, हाँ, प्यार से कहा, दे, हाँ। भोसड़ी वाले, अब तोहन के बस के ना, हम खुदे जाब बाटब और हम जाब ससुरारी अब तोहरे और मस्त, ए, और चल गाड़ी वाड़ी पोंछ के रेडी कर, गाड़ी से जाब हम। हम देखा एक चीज कह दिए भाई। हाँ। जे पूछे बाबू तोहार कहाँ गए, कहते हमारे बाबू के एक ठो माल फंसाए रहे हैं हमारे ससुरारी में, वो लड़कियाँ उनके पैदा कर दिए, वो यहन बात है। लड्डू। ढेर बोलबा, हैं? और गाड़ी पोंछ के चल, रेडी कर। हम गाड़ी न पोंछी, न तोहे पैसा दे, जा अपन के है, जौन काला कांडी के क्या है, वो करा। तू देखा कर। हमार पैसवा कब देत है? ए बच्ची, सुबेरे देब, लड्डू के साथ में। नहीं, हमें लड्डू न चाहे, हम सवेरे आए, हमका पैसे चाहे। अब कैसे दे देबे? हाँ, चल, सुबेरे, सुबेरे दे देबे। लड्डू तो खाबो न करे, उ जे खाए, उ समझ ले पाप, पाप करे तब खाए। तो हम का समझत है? रुको, हम चौधराइन के फोन लगावत है। हेलो, का भा? तोहरो के यहाँ हल्ला होता? अरे बाप रे, जाए दे, हम यहाँ बताए हैं ना कि जौनपुर तोहे दवाई लियाइ गए रहे, दिवाए है, वही से लड़का होइ गए। का सब कहत हन कि आदमी रहा ना तोहरे, लड़का कैसे होइ गए? अरे तू बताए दे ना, हमहू जैसे बहाना बताए है, कही दे कि जौनपुर गए रहे, दवा ना होत रहल, दवाई देहे ना होइ गए। हाँ, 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 ऐसे बहका जौन होए तवन देखा जाए फिर। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक हो, चला हम तोहरी के यहाँ आवत है, बहाना बनाई कैसो ना, हम आज ये शाम तक पहुँचत है। हाँ, ठीक रखा। और ये साला इतना हल्ला होता, लेकिन ये बहकाई कह देबे, जौनपुर गए रहे, दवाई दिया के लड़का भा, अब जब होई गया हो, चली हमहू। सारे कह दे कि लड्डू 50 किलो बंटवाई चलते जब। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो?